नमस्कार, स्वागत है आप सबके हमरे चैनल अवधी रसोई मा। और आज हम बनावे जाइत है बहुते ज़्यादा स्वादिष्ट केक। ई केक का बनाई जितना आसान है, खाए मा उतने ज़्यादा स्वादिष्ट लागत है। आप एका एक बाजी बनइहो तो आप सबका ई बहुत पसंद आई। तो आप एका एक बाजी जरूर बनावे, हमें कमेंट करके बताओ आपका रेसिपी कैसे बनी रहा। अगर आपका आज की वीडियो पसंद आई तो वीडियो का लाइक करो, शेयर करो, साथ ही साथ चैनल का सब्सक्राइब भी कर दो। तो चलो देख लिया जाए एका कौन में बनावे का है। तो सबसे पहले ले लो एक बड़ा बर्तन, ओमहन हम डाल देबे सबसे पहले चीनी। तो हम आधी कटोरी एमहन चीनी ले लिहन है। आप चीनी अपने हिसाब से थोड़ा सा कम या थोड़ा ज़्यादा भी कर सकत हो। आधी कटोरी ही हम यहाँ डाल देबे पानी। ई दोनों का एकदम अच्छे से मिक्स कर लिया जाए, जब तक कि चीनी अच्छे से घुल ना जाए। तो एका चलाए चलाए के घुल जाए, तब तक चलावे का है। तो चीनी हमार घुल चुकी है। अब एमहन हम डाल देबे तेल। तो तेल हम एक चौथाई कटोरी के करीब में तेल डाल देबे। तेल डाले से का होत है कि जौन केक रहत है, अंदर से एकदम बढ़िया मुलायम बनत है। तो यही के लिए हम तेल डालेन है, एका अच्छे से मिला देओ। तो तेल का भी मैंने एकदम बढ़िया से हम मिलाए दिहन है 1-2 मिनट तक बढ़िया से। अब एमहन हम डाल देबे मैदा। तो हम यहाँ एक कटोरी भर के मैदा लिहन है, तो यहू का एमहन डाल दियो और एकदम अच्छे से मिक्स कर दियो। तो पहले थोड़ा थोड़ा करके डालो, ताकि एमहन लम्स ना पड़े, तो मतलब कि गुठली ना पड़े। तो हम थोड़े डालेन है, मिलाएन है, अब फिर से थोड़ा सा डाल कर बस हम मिला लेबे पूरा, एकदम अच्छे से मिला लो। तो आप देख सकत हो एकदम बढ़िया से हम एका मिलाए के तैयार कर लिहन है। एकदम भी गुठली नाई है, ये बनके तैयार हो चुका है। तो एका रख दियो किनारे और अब देख लीजिए एका केमहन बनावे का है। तो हम आज एका एक टिफिन में बनइबे। आप चाहो तो केक के लिए खास बर्तन आवत है, ओमहन भी बनाए सकत हो। तो एका हम हल्का सा तेल लगाए दिहन है, ताकि वो चिपके ना। और एके साथे हम एक भगोना में केक बनइबे, तो एमहन हम छोटी सी प्लेट रख के एका ढक के 6-7 मिनट तक मीडियम फ्लेम पर पकाए लेबे। और जौन ई हम बैटर बनाएन है, ओमन हम डाल देने थोड़ा सा इलायची के पाउडर, ये बहुत बढ़िया स्वाद आवत है एसे। तो यही से हम डाल दिहन है। एके साथे हम थोड़े के एमहन काजू ले लिहन है, एकदम हल्का हल्का काट लिहन है, बहुत ज़्यादा बारीक नहीं करन है, थोड़ा थोड़ा काट के डाल दिहन है। एके साथे हम एमहन डाल देबे आधा छोटा चम्मच बेकिंग पाउडर। एके ऊपर हम डाल देबे हल्का सा पानी और बस ये सबका एकदम अच्छे से मिला लेबे। तो हियाँ आप देख सकत हो, हम सब चीज़ का एकदम अच्छे से मिलाए दिहन है। ये ज़्यादा पतला नहीं है, आप देख सकत हो, ये मेर के है। तो अब एका डाल दे का है एमहन, जेमा हम तेल लगाए के रखेन ना, तो सभी एमहन हम डाल देबे। ओकरे बाद हल्का सा एमहन दबाए दे, ताकि हर तरफ से एकदम बराबर हो जाए। एकरे बाद में हम ऊपर से भी हल्का काजू डाल देबे, ताकि देखे में और ज़्यादा सुंदर लगे। तो ई हो चुका है, आप देख सकत हो। तो अब एका हम डाल देबे भगोना मा। भगोना एकदम अच्छे से गरम कर दिहन हम 7 मिनट तक मध्यम आंच पर एका चढ़ाए रहन। तो एकदम अच्छे से गरम है, तो ऐसे एका संसी से कोनो कपड़ा से पकड़ो, काहे कि बहुत ज़्यादा गरम हुआ। तो एकरे बाद एका सावधानी से रख दियो और एका ढक दियो। एका पके मा लगभग 25 से 30 मिनट लग जात है। तो एका धीमी आंच पर या फिर मध्यम आंच पर पके दियो धीरे धीरे। तो लगभग 30 मिनट हो चुका है। अब एका निकाल के आप चेक कर लियो। तो आप देख सकते हो केक एकदम बढ़िया से फूल गया है और ऊपर से हल्का सा चिटक भी गया है। तो ये बहुत ज़्यादा अच्छे से अंदर से हो चुका है। आप देख सकते हो हम टूथपिक डालेन है तो एकदम सूखा सूखा निकला। आप चाहो तो चाकू भी डाल सकते हो। एकदम बढ़िया फूला फूला बना है। तो एका अब हम बाहर कर लेबे। और एका बाहर करे के बाद में जब ई ठंडा हो जाई ओकरे बाद में एका कटबे। आप देख सको कितना ज़्यादा मुलायम है ई। तो एका रख दो किनारे, जब ई ठंडा हो जाई तब एका काटा जाए। तो आप देख सकत हो एका हम काट दिहन है और कितना ज़्यादा ही सुंदर लागत है। बहुत ज़्यादा अच्छा स्वादिष्ट केक बनके तैयार है। और आपका वीडियो कस लाग, आप हमें कमेंट करके बताओ। अगर वीडियो नीक लाग होई तो लाइक करो, शेयर करो, साथ ही साथ चैनल का सब्सक्राइब भी कर दियो। और फिर चलो मिला जाए अगले वीडियो में। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।